ये पोंछ देता ही, बुखार उतर जाए। हमरे बेटवा को बहुत तेज बुखार चढ़ा है। हाँ। का बा दीदी भैया के? हाँ। अरे छुटका, बहुत तेज बुखार चढ़ा है। हाँ। ए भैया, ये चाची आया है। निरहू भैया। हाँ। अरे मोरे माई रे, बेटवा के हालत बहुत खराब है। दीदी, हम जाती पट्टी काम से, जानता हूँ, तू इनके दिखाई कोनो डॉक्टर से दवाई ले बढ़िया से। हाँ छुटका, वहीं जाबे। रच के बुखार उतर जाए, पोंछ हाँ, आराम हो जाए। हाँ। ठीक है। हाँ। का हो बहिनी, का भा तोरे बेटा में? अरे बहिनी, का बताई, बहुत तेज बुखार है, पूरी शरीर ये तपत गया है। अरे बहिनी, ये तहार बेटौना, इनकर बेटौना, दोनों तरों में कटिया लगा ये रहन का, भरम बुखार होइ गया बा। अरे बहिनी, जब से कटिया लगा के आए हैं, तब से बुखारे चढ़ा है। वो देखा, मछली उछली लायन इतना शौक से, वो बहाए हैं, वो देखा हौदवा में। अरे बहिनी, इतना जल्दी बुखार उखार केहू ना चढ़त, लागत है तोरे बेटवा के ऊपर केहू भूत ऊत कइ देहे बा। अरे बहिनी, तू तो गजब कहत हू, हमरे बेटवा के ऊपर के भूत कइ दे? ये देखा बहिनी, आजकल केहू के देखे चाहत नाई बाटइ। हाँ, ये सही कहत ही न बहिनी, कहब त कहबू हमका, हमरे देवरानी जेठानी में झगड़ा लगवावत ही। हमका त लागत है बहिनी, तोहार देवरानी तोरे बेटवा के ऊपर भूत कराए बाटे। हाँ, हाँ। हाँ बहिनी, तू सही कहत हो, एस तो हमार बेटवा कभो ना बीमार भवा। ए बहिनी, पूछब डाना से कुछ इनके चाची खिया हुआ त ना यही। हाँ, सही कहत हो बहिनी, रह जा पूछ ले। का रे भैया, तहार चाची तोको कुछ खियाइन तो नाई? हाँ। देखो, बेटवा हूँ कहत बाटे, लड्डू वड्डू बेटवा तहार चाची खिया रहिन का तोका? हाँ। देखो, देखो, बेटवा हाँ कहत, जौन गौना मोछा है, जाके देखवाए ना, बेटवा हाथे आए होए ना तो। हाँ बहिनी, सही कहत हो, अब्बे हम जाते ही ओझा के लगे पता करवाई थी कि हमरे बेटवा के भवा का है। का रे पतरकी, एकदम नंबर एक है झगड़ा लगवावइ में। चुप रह तू बहिनी, जब तक ले हम केहू घर बसा बसान उजाड़ नाई देत, हमरे दिल तसल्ली नाई मिले। देवरान जेठानी में बहुत पटा रहा, समझू। हे तेरी की, हे मुन्ना अजुआई तू मना मोर कहनवा हो ना, जल्दी से छोड़ी के भागा बालक डिलियाई हो ना। ए, इधर ये, अरे ई बताओ तो के है रे? के है तई, के है? हम चुड़ैल है, चुड़ैल। अरे चुड़ैल हो तो अपने डीह बजा बताओ। हत पकावले, पकावले, पहले छोड़, दिल खाली कर लड़के के। हम ना खाली कराब। एका ना छोड़ब, एकर जान ले लेब। अरे जान चल ले, पहले अपन हाथ पाथ बताओ, तोका हाथ पाथ दिया जाए, तोका बैठावा जाए। का लेबे बोल, का लेबे? हम कुछ ना लेब, हम एकर जान लेब, जान। अरे जान चल, वही मारब जौन करपटा खींच के ना जान लेबू। का लेबे, का लेबे बताओ तई। ए ओझवा, जब हम कहि दे एकर जान लेब, एका हम मार के, ऐसी हम बियाह करब, ई हमका बहुत निक लाग हा। अरे निक लाग, लेकिन अपन हाथ पाथ बताओ, अपने जगह पे जाओ, का लेबे बताई, का लेबे बताओ, बताओ। अरे हम कुछ ना लेब, एकर जान लेब, जान। ए, तब वही तो काम ही, यही नियम सकरम बांध के मारब, सकरम बांध के मारब। ना छोड़ा। ना छोड़बे? ना छोड़ा। ए, तेरी माँ, दादी वाली कलकत्ते वाली। छोड़ दे, छोड़ दे, ए, छोड़ दे। पहले बताओ, का लेबे, का लेबे भाई? कुछ लेब, कुछ छोड़ दे, छोड़ दे। हाँ, तो जा, जा शेर छोड़ के जा लड़के दिल। हाँ। आराम होता, आराम होता तो लौट देखी। खड़ा हो भैया, आराम बा? आराम बा, आराम बा। एक बात बताई? हाँ, हाँ। ई चश्मा उश्मा लगा के ना घूमा करा। हाँ, ठीक है बाबा। ठीक है ना? ना घुमाब, ना घुमाब। चुड़ैल पकड़े है, बढ़िया शौकीन दिखाते हैं, जौन है, हाँ। टेंट पेंट मार चलते हैं, ई सब रख ले। घड़ी उड़ी रख, निकाल, निकाल घड़ी उड़ी। हाँ, बाबा। मोबाइल बंद कर, तो मोबाइल चलता है। हाँ, हाँ। छिनियारी के रोज किचवा के चाहिन। ठीक है बाबा, बहुत बहुत धन्यवाद। जा लिया के बोल, हाँ, जिया, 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 जा, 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 जा लिया, ठीक हो जाई, जा। अस्पताल पहुँचा दे तोहार हम, हाँ? अरे तू जा, जा, जा। हाँ, हाँ। जा रज के ठीक घूमा टहरा करा। हाँ, हाँ। आवा बच्ची, आवा, आवा। हाँ तो बच्चा, तो का परेशानी है? थोड़ा लगे आवा। अरे रचकाउर, रचकाउर। हाँ, तो अब आपन समस्या बतावा। बाबा, हमरे बेटवा के एकाएक तबीयत खराब हो गई। तनी देखा, हमरे बेटवा के ऊपर कुछ है तो नाहीं? हाँ, तो टेंशन जिन ला, हम देख के बताओ तोरे बेटवा के ऊपर का है। खुलो लगी तो बताए। हे यार, देवी के बचन न खानी चाहिए, एकदम सही से बताओ, हमरे बेटवा के ऊपर का है। हे तेरी की, बताओ रे। तोहरे बेटवा के ऊपर कुछ चाप के थान पहलवान चढ़ गया है। ई बताओ दुलहिन, तोहरे बेटवा ने केहू कुछ खिया त नाहीं रहा? का बाबा, हमरे बेटवा के ऊपर भूत परेत है? जौन हमार देवरनिया है, वही हमरे बेटवा के लड्डू खवाए दे रही। अरे दुलहिन, इहे त हमरे देवी बतावत है। बस हम खाली तोसे कन्फर्म करे चाहत रहे बस। फिर बाबा कौनो उपाय लगावा, तोहरन भरोसे ही बाबा, हमरे बेटवा के चाहे जैसे बचावा बाबा। लड़किया के बिल्कुल टेंशन जिन ला, हम बाटी ने केता खातिर तोहरे से सेवा में बाटी। भभूत दे देत ही, लड़किया तोहार एकदम पेट भर के खाए और नींद भर के सोए, टेंशन जिन ला। हे ले भभूत, ओकरे बाद 1100 रुपये होत है, लेकिन निक लागत हूँ 150 रुपये तक। बाबा, पैसवा त ना ले, अच्छा जात ही, संझक भिजवा देबे। ठीक है दुलहिन, जा, जा, जिया, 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 भगवान तोहार गोद भरे रहे, जा, जा, जा। हाँ, अबहीं क मुर्गा फंसा है, अब इनसे करेरे ऐंठा। पानी, पानी, अम्मी पानी, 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 पानी। अरे, बेटौना केस कहरत है और अकेले ही है, एकर अम्मी कहाँ गई? अम्मी पानी। रही जो देखी तो। पानी, अम्मी पानी। भैया, ए भैया। पानी। पानी पीबा? रुको बेटवा, हम अब्बे लेके आवत हैं। पानी, पानी, पानी। ले बेटा, ले पिया। अरे मोरी माई, ई बझनिया रानी हमरे बेटौना के लगे का करत है? रुका, इनका बताई थी। आज तहार रिश्ता खत्म, ठीक है ना? अरे दीदी, हम का करे जो तू हमका मारत हो? उठ पहले, उठ पहले बताई। अरे बाप। कहाँ का हो? बेटवा का मर जाए, करे। ते हमरे बेटवा का लड्डू भूत के खवा दे और अबहीं का हम जहर मिला रहे जौन पियावत रहे थे। हाँ? अरे नहीं दीदी, हम सिर्फ पानी पियाई, हम काहे लड्डू जहर दे बाजी नहीं। और ते चाहत है हमार बेटौनो मर जाए, ते यही चाहत है और तो कुछ ना चाहत है ना। और रहा आराम से पूरा फैलाए पूरे घरे भरे में। अरे। एक थे हमार बेटवा इतने दिन बाद फंसे और वो तो चाहत है मर जाए। हाँ? तू यही लखन गया है और कुछ नहीं। हो देखा, हो देखा, कितना तेज मार पीट के हैं, अब कितना मजा आता है, बहुत मजा आता है। चला छोड़ा दे। ए, चुप रह तू, मजा। अरे, मूड़ ए, चुप रह तू, जाए, चला छोड़ा। चुप रह तू, मजा अब देख तू पहले कितना निक लागत है, चुप रह, ना जा। देख तू पहले कितना निक लागत है, देखा। हम गए हैं ओझा, हमका सब कुछ बता दे कि तहार जौन देवरानी है, उ जौन है लड्डू में भूत कई बेटवा तोरे खवा दे है, यही बार तहार बेटवा इतना बीमार हो गया है। आ या देखा भभूति उभूति हमका देहे यहाँ कि अपने बेटवा को चटा दे तो तहार बेटवा ठीक हो जाए। देखा दीदी, जे तोहसे कहे हो ना, बहुत झूठ बोले है। हमरो पेटवा हुआ है, हम काहे लड्डू में उनका भूत खियाओ? हम जानते ही तू करे हक ना, ठीक है ना, हमका जिन बताओ। अरे यहाँ तो खराब पे बता देता है एकदम से। हे भगवान, धान काहे झोटी झोटवा करे यहाँ, अरे राम हो। रह जाए इनका मोटका, हम बताई, इतना देर बर्दाश्त करते रहे ना, जेठान नहीं, जेठान ना घंटा यहीं। अरे वो देखा, अरे दीदी, वो देखा, पतरकियो मारत है। देखा, अपना ही में धन कट मर जात है। मर जात है, बहुत मजा आवत है। बहुत मजा आवत है। चला, छोड़ा दे। अरे चुप रह तू, तू तो का जानी का छोड़ावे, छोड़ावे लागी। हम मारे दे तू, रच के देखा ही दे तू, कितना निक लागत है। पतरका भाई, उठी यहाँ, उठी यहाँ, मारी है, अपना सब भागा पड़ते हैं, अपना जाओ। ए, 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 पतरकी काहे तो धन झगड़ा करे यार यहाँ? काहे अब संकट मर जाता यहाँ? काहे? अरे बाबू, एक कब्बे से हमका मारे दही। पहिले घुघुट उठा, घुघुट उठा, संस्कार दिखावत यह। अबले झोटी फेकार के लड़ रहिन तब नाय। अब बता, मैटर का है? मैटर का है, उनका है? ये झगड़ा करे यहाँ। अरे बाबा, हम अपने दुख से खुदे परेशान ही। और ये जौन बझनिया है ना, हमरे बेटवा के लड्डू में भूत कई खवा दे रहे। और हमार बेटवा देखा मरे पड़ा है। अरे पतरकी, तै लिपस्टिक एक नंबर लगाए बाटे, एकदम चौचक लागत बाटे। आई बताओ, जौन मोटकी कहत बाटे, सब बात सही है? नाही बाबू, ई मोटकी झूठ बोलत बा। और हम चाह लेई ना, ए नहीं 10 बेटवा तैयार कर दिए पैदा कइके, लेकिन हम चाहत ना यही। एक नंबर बात, एक नंबर बात, अगर चाह ले ना, इनके ना छह सात बेटवा अब्बे पैदा कर ले। असल बात ओकर मनसेधू परदेस रहा था, अब भाई लड़के चाहत ना, लड़के के होवे कैसे है? अब वही मान लो ओकर मनसेधू परदेस आए, अटाव टाव मार खिए, तीन चार लड़के होवा ले, पाटर कमा रहे ओकर, तब उ साला दिक्कत वाली बात हो जाए, मनसेधू सोचे साला हम परदेस में लड़के कैसे होता है? हाँ, तो होवाए ले, उही के ऊपर भूत प्रेत करे, उही के ऊपर निपोरा चरखा करे, हमसे ना मतलब है। अब देखा दुलहिना, तू गलत बात करता हो। अब सब बात छोड़ो, पहिले एक बताओ, तोहरे बेटवा के ऊपर ई भूत करे सा, तोहका के बताए सा? हाँ बाबू, इनसे पूछा, पूछा। हाँ, उही एक ठी ओझा है, हम गए रहे, उन्हीं बताए नहीं, देखा भभूति उभूति दे, सब पूरा नाम उम सब बतान कि तहार देवरानी करे है, और कथम करे है, वहू बतान, लड्डू में करे हैं। अच्छा, अच्छा, ऐसन बात है? उही में खवाएंगे। एक काम कर, जब भभूत दीना ही है, तब भभूत खियाओ सारे के, भूत खुड़े साथ छोड़ भाग जाए, तो काहे लड़ाई झगड़ा करता है, हाँ? ए पतरकी, हाँ बाबू। एक काम करता, घरे में जा, जा, जा घरे में। हाँ, ठीक है बाबू, हम जाते, लेकिन इनका समझा के रखे। एकदम समझा के, तो आधा है, ते फैला के रहो, जा, जा। अते का भभूत उभूत खिया, साथ भूत खुदे छोड़ भाग जाकर भूत होता है। ले भैया। ये लड़ाई झगड़ा करेंगे यहाँ। अब विवाह लड़ाई झगड़ा हो ना चाहिए। का बताई, हमार बेटवा के दिन पे दिन हालत बेकार होत चली जाती है। हमरा समझे ना आवता का होइ गया, कबो इनके गर्मी लागत, कबो ठंडी लागत है। वाह, दद्दू जाता है, जाए इनसे बताई कि जान कौनो उपाय बतौबे करे, हमरे बेटवा के इतनी तबीयत खराब हो गया है। ए दादा, सुनो, सुनो, रचिए। का भा रे दुलहिनिया? अरे का बताई बाबा, हमरे बेटनू जौन तबीयत खराब है, रच्चो ना आराम है। का भा, जौन भभूतवा देहे रहे ना ओझा, ओसे कुछ फर्क नाहीं पड़ा? अरे बाबा, भभूतवा खवा दे तबो ना आराम भा, कुछ ना आराम होता है। आराम नाहीं है? हमका लागत है सरवा बहुत बड़वार भूत है। एक काम कर दुलहिनिया, ते बेटवा के लिया जो ओझा के सामने, ओका जब सामने से देखी तब ठीक कर पाई ओका। सही कहा था बाबा, हाँ। अब इन्हें हम लिया हाँ, ते को लिया जा, हम तारा पास लौटे नहीं आवत है, ओझे की हम आवत है, जा, हाँ, लिया जा। आया, ठीक है। हाँ, आवत है, तुरंत तारा पास लौटे, तुरंत आवत है, जा। ठीक है। ते लिया पहुँच, लिया पहुँच। है मुन्ना अजु है तो माना, है मोर कहनवा हो ना, है तोहका देहब आज हम और बतसवा हो ना। अरे अगरबत्ती के बतियाई तू छोड़ा, और लेहा लड्डुइयाई हो ना। है बहादुर आज डील पे एकदम छाई के। बताए दे, बताए तो सवारी कहाँ चली आए? तोका सब हद पद दिया जाए। अब परेशान न कर, लौटक नहीं दी, चौरम बांध के मारा बात तोका। कहा था ओझा? तोरे बस के बा कि बा झूठा झूठा हा भाई, अगर तोरे बस कोई झारा नहीं, हमका ले चली कटवा अंडा ही रखाई भाई। अरे दादा, टेंशन जिन ला, अब्बे देखा एका सारे के ना कैसे तोरे सामने उपरन कई ना एका हम भगाई थी। भगाओ, भगाओ, भगाओ। है देवी अजु है तो माना, है मोर कहनवा हो ना, तोहका देहब आज हम सौरी भतावा हो ना। हट बहादुर, बताई दे, बताई दे, बताई दे, के है रे, बताई दे, देर जिन लगाओ, देर जिन लगाओ। कहो भैया, ये तो बहुत जाबिर थाना है हो। अरे देखा, तहार आज सारे ऊपर ही न होत बाटे। हाँ। आज वो पता चले ओझा के। पता लागे आज। ए, दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दो ओझा। हम जान के तोहरे पास कुछ ना है, इतनी देर से खटाई, तू गांड पटक के धर देता, कौनो मतलब निकल नाहीं ना। बहुत सारे रच्चू बोलते लोग नाहीं ना, खाली हूँ हूँ करता है बस। एक काम कर, लड़िए, अंडा ले चल, अंडा ले चल, अंडा। अंडा? अंडा ही अंडा, दूसरा जगह दिखाओ भाई। रह जा बाबा, अब्बे ठीक करते ही। लाते के भूत बाते से नाहीं मानत। अरे मोरे भाई हो। ए बाबा। अरे मोरे भाई हो। अरे मोरे भाई हो। तो का? अरे मोरे भाई हो। ए बाबा, हमरे बेटवा का भूत मारता ला। अरे दुल्हनिया, तोरे बेटवा को नाहीं मारता है, भूतों को मारता है। का सरम को मारता है, छाता है। भाई, ए बाबा। मोरे माई रे, बतावा, इतना जोर जोर बेटवा हमरे मारत है, और जौन बाटे इतना जने खड़ा हथिन कि छुड़ाए नहीं सकता। का लागत भूतवा खोए, लागत हमरे बेटवा नहीं के है, हैं? बताओ सारे छोड़ जाबे ने, बताओ सारे छोड़ जाबे ने, बताओ सारे, बताओ सारे, बताओ सारे। और मारा सारे, और मारा सारे। कवन भूत है बहिनी, मारे के बादो ना छोड़त है। हाय बहिनी, देखा तो कब हम देखे नहीं भूत है। और मारा सारे, और मारा सारे। अरे मोरे माई हो, हमरे भूतो नाहीं पकड़े बाटे, तब वो हमको जो मारत बाटे। एक काम करी, हम तोरे खातिर करी, हम एका छोड़ जात ना, तुमको मार डाए। अरे बाबा, जिन मारो, हम एका छोड़ देते बाबा। अरे बाबा, जिन मारो हमका। अबहीं बोला महाराज, अबहीं बोला, ये अबहीं बोला। सार, इतना मारे के बाद इतना बेकार भूत आई सार, बिना मारे ना माना नाहीं। बिना मारे नाहीं माना। बेटवा, आराम आए? हाँ, अम्मा, आराम बा। आराम बा, आराम बा महाराज, आराम बा का? ए दुल्हन। चला घरे अम्मा। मार को आगे भूत भागल है। हाँ भैया, सही कहा बा, मार के आगे भूत भागत हन। देखा था, ओझा मारे में भूतवा साथ छोड़ भाग गवा। आ लड़के गजब आराम होइ गवा। टेंशन जिन ला, टेंशन जिन ला। लड़के के तोरे आराम होइ गया। ऐसे ऐसे सारे भूत होते ना, बिना लात खाए भागते ना, बहुत भूत जा रहे, लेकिन एक भूत आज तक कभऊ ना जाए। पेट्रोल लिया जा, पेट्रोल लिया जा। 5000 हो, 5000। बाबा, हम संझा भेजवा देबे, उ का नाम है ना, वो जाए पड़े बैंक। अरे भाई, माने छाने ही चौरो चढ़ाउबे, कम से कम मिठाई दे देबू। अबे ना है, कौन वाला है? बाबा, अरे पहुँचा दे, काहे परेशान कर, पहले लड़की को लिया। चलो, ठीक है, ठीक है। लड़की पहले लिया जाए, देखा, बेहोश तो नहीं भा है? ना, ना, ठीक। ना, बेहोश ना भा। ए बाबा, हाँ? ये जाना तू, गाँव भगवान है, गाँव भगवान है, गाँव भगवान है। अरे जिया, जिया, जिया। ए बाबा, हाँ। देखा तू अकेले रहा तो खाना पीना तू अपने घरे जिन बनवा करा। बहुत दिक्कत हो बनवे, का करी? खाना पीना तू जिन बनवा करा, तोहार रोजे खाना हमारे घरे रहे। अरे तब तो ठीक है यार। संझा, सुबेरे, दोपहरे के। लेकिन भुजुड़ी खाई थी। हाँ, सब एक नंबर खाना, रोज वैरायटी अलग अलग रहे। दूध दूध लागत था? अब भाई, ये दही दूध सब एकदम चापम चाप मिले तो। तब ठीक है। हाँ। एक काम कर, लिया जा लड़की। हाँ, हाँ, लड़की लिया जा, बस आप अपन आशीर्वाद, अब आवाज। हाँ, जिया, जिया, जिया दुल्हन, जिया, जिया, जा। हाँ, ठीक, ठीक बाबा, चल रहे हैं। हाँ, ठीक है, चला, चला, चला। अरे राम हो, इतना बड़ा भगवान अपने गाँव में बाटेन, अबे अपने से देखे ना रहे। सही कहा था भैया, चला गोड़ चला बाबा। अरे बाबा, तू तो खासा भगवान हा। अरे जी, जी, हाँ, आप ऐसा तो बनाए हैं, आप ऐसा बनाए हैं। देखो जी, जा, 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 जा। अरे, ये तो कल्लू पहलवान है। ए भैया, रुका, रुका, तोसी जरूरी बात करे के है। हाँ चाची, बोला, का बात है? का बताई भैया, हम बहुत परेशानी में ही जानता है। परेशानी में हो चाची? हाँ। का भा, का बतिये बतावा? का बताई भैया, जौन तोहार दोस्त निरहू है ना, वो थोड़ से बीमार रहन, उनकर अम्मी लियाई गइन ओझा खिए जानता है, ओझवा कहा इनके ऊपर भूत है, और ई भूतवा इनकर चाची लड्डू के खिया दीन है, और झरइन के चक्कर में जानता निरहू बहुत मारे ओझवा। अब तुहिन बतावा भैया, अब हमरे लड़के बच्चा नाई हैं तो का हम लड़किन के दर्द नाई समझित? निरहू तो हमार अपने बेटवा है ना, उनके ऊपर हम भूत कइ देब? हम जानत ही चाची, तू ऐसा ना कह सकती, लेकिन तू जा पहले अपन घात छोला, हम जाते निरहू से मिली तो ओकरे बाद जौन कुछ होए देखा जाए। ठीक है भैया। अरे मोरे मायू, आराम से अम्मी, बहुत पिरात बाटे। अरे बेटवा, आराम से लगावत है, दवाई खाए कुछ आराम आए नहीं? अरे अम्मी, जवन दवाई खियाए बाटे, बखरवा के आराम बाटे, लेकिन वो जहाँ जहाँ मारे बाटे, पूरा शरीर के पिरात बाटे अम्मी। अरे बेटवा, पता होत पहले तोका दवाई खवा दे, लाइन न जाए तू। अरे मोरे मायू, आराम से अम्मी। अरे निरहू। बैठा भैया, बैठा, बैठा, बैठा। आराम में का तो करत? अरे भैया, का बताई? कैसे राजू, ई सब भा है तोरे साथ? अरे बेटवा, का बताई, इनके बुखार चढ़ गया रहन, केउ हमका बताइस ले जाए ओझा खिया, और ले गए ओझा, हमरे बेटवा के इतना गत करेस, इतना जूता जूता मुँहना पे मारेस बेटवा, का बताई, लेकिन बुखार उतरा ना है। और बल्कि घरे लेके आए, एक खुराक दवाई खुआए, तुरंत हमार बेटवा देखा एकदम ठीक हो गए। चाची, तू टेंशन जिन ला, ओझवा सार हमरे दोस्ते के इतना मार मारे आए ने, एकर बदला हम ओसी लइके रहब। बहुत मार मारेन बेटवा, बहुत मार मारेन। चाची, रोवा जिन, रोवा जिन चाची, तू निरहू गरमाए गरमाए तेल लगाओ, पहले इनका आराम होए, ठीक बा? और बाकी बीमार उमार होत हैं तो पहले भूते प्रेते के चक्कर में जिन पड़ा करा, ठीक बा? अरे बेटवा, अब तो सबक मिलिन गया है, अब ओझा के लगे कबो जिंदगी में न जाई। हाँ, बाकी उनसे हम जौन इतना मार मारे हैं ना, एकर बदल लइके रहब, टेंशन जिन ले जा तू। इनका तेलो लगावा, तेलो लगावा इनकरे। बेटवा, ऐसे, ऐसे लेके, ऐसे। जा रे बच्चा। हाँ। एक दाई घरे दुबई। हाँ, हाँ। वो जौन खलीफा है ना, उनका जवन थान पकड़ लीन रहा। हाँ। सऊदी दुबई मिल के जवन जितना ओझा है, झारे में मस्त रहेन। हाँ। और 10 लाख रुपया इनाम रखा रहा। अच्छा, अच्छा। झारत झारत थक गए। हाँ। सरवा हमरे लाग गुस्सा। हाँ। हमका एक दाई हमहू के मौका दे, देखा हम गंवई ओझा ही। तो रेली दे बाबा। अरे मौका देन, इतने में गुस्सा लाग हमरे, निकारे जूतो मारे सैकड़ों जूतो। भले क्या? ए, तोहरी भुतुन्नी का ऐसी तैसी जवन है, मानत ना, या 20 दाई मनावत है, ओकरे बाद भाई उनका ठीक के एकदम टकाटक। छोड़ भाग हो यार। छोड़ के भाग गवा, तुरंते 10 लाख रुपया इनाम हमका मिल गवा। ए बाबा। हाँ? ये देखा हो, कस कल्लू पहलवान होते हैं। का हो कल्लू पहलवान? तोहरा भूत धइले का हो? हाँ, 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 थोड़ा तबीयत हमरा डाउन चलता है, महाराज पलागी। जिए, जिए बच्चा, बोला, का परेशानी बा? हाँ बाबा, तबीयत हमार थोड़ा डाउन चलता है, थोड़ा देख लेता हमरे ऊपर कुछ बात ना है। हाँ, या देवी झूठ जिन बोले, बताए दे बालक ऊपर का है। अरे बच्चा, तोहरे ऊपर तो यार कश्मीरी ने है, और समय दे दी ने है, तोका 6 दिन में मार दिया करना झरक बता। ए बाबा, कुछ करा बाबा, ना हमका मार दे बाबा, जल्दी कुछ करा बाबा। एक काम करा बच्चा, अबहीं तू जा, चला जा घरे, बिहान सुबेरे आया, नहान धोवा रहा भाई, तोहार कश्मीरी भगाए के भाई। एकदम सुबेरे भाई? सुबेरे भाई आया। हाँ, ठीक है बाबा, जा। देख लिया बाबा। ठीक है, ठीक है, जा, जा। अरे मोरी माई हो, एक मुर्गा और फंसावा, इनसे कम से कम 7-8 हजार रुपये लो। बाबू, ए बाबू। अरे दूधवा लावा, 2 लीटर लाया, 2 लीटर। ले। कहो बच्चा। हाँ बाबू। ई बतावा तोहका आज भा का हुआ बाटे? नहीं, रोज तै 10 12 भौरी खात रहे, आज तै 30 35 भौरी खा ले। और खा बाबू, ये 7 बजे 7 बजे। और तै रोज सुबेरे 1 किलो चना चबात रहे, आज सुबेरे तै 2 किलो चना चबाई लेगे। और बाकी दूध रोज आधा लीटर पियत रहा, आज 2 लीटर मंगा ली है। आज बाबू कुछ खास होए वाला, कुछ खास होए वाला है, बस ऐसे देखत रहा, तो मैं तोका संझवा तक पता चल जाए का होए वाला है। सही में? हाँ, हाँ, हम थोड़ा जल्दी में बाटे यार। P ले, पी ले, पी ले, पी ले, पी ले, पी ले। धीरे से पी ले, धीरे से। भरी। बाबू, हाँ। अब हम जाता ही, हाँ? जा। हाँ, सरवा कौन खास बात है? सरवा बताऊ बनी आके। अहो, संझा का तब बताई। अरे मुन्ना आजू आई तो माना, हमर कहनवा हो ना, जल्दी से आवा तो हो दिल, एही राजावा हो ना। अब बता दे के है रे? के है ताई? के है ताई? ना बताओगे? अरे गोरी तनी जल्दी आवा हो, ये प्यार वाली बात हो खेदा। आई, आई, के है तैया, के है ताई? के है ताई? काहे परेशान किए लौटो का? काहे परेशान हम भूत है। भूत है? हाँ। अरे हमार देवता बताओ ताई, कश्मीरी ते भूत कैसे होई के? झूठ काहे बोलत है यार? झूठ काहे बोलत है? हाँ, कश्मीरी नहीं। तो पकड़े काहे के? पकड़े काहे बहुत के? पहलवानी करत ह। पहलवानी करत का करबे? ओकरे छाती पाई जाबे ताई। एका छोड़ब ना। काहे के ना छोड़बे ताई? हाँ, ई सब गहरा देत ह। अरे तो सब गहरा देत का करे? तोहती जवन है। ये परेशान लग रहा भाई, मारे से पहले गिल्ली खाली करबे कि नहीं, हाँ? ना खाली करो। ए, कहा तई छोड़ के ले जा, नहीं चावल भाई सगरा बांध के मारब कहा तई। जाबे ना? ना जाब रे, उठवा कर तोरे गाड़ी में दमोच भगाओ हमका। तो भगाई? भगाओ। अरे कश्मीरी की माँ, तू हमका देख के मेहरात हो। ए मोरी बहिनी, कल्लू पहलवान क भूत पकड़ ले हे यहाँ। अरे बहिनी, देखा तो यार। इनका हम पहले अब बाबा मारे शुरू कीन हैं, अब भूत छोड़ के भागे। सही कहा था भैया, आप भागे। ए, भाग रे, भाग। भूतवा मार, भाग रे, भाग रे। अरे बाप रे, कमान भूत है तो बाबा बराबरी करता है। सही कहा था, साला लड़ गया तेरा है। अरे बाप रे, छोड़ दे। ए, कल्लू पहलवान, अरे वो तो दोनों पुड़िया रे बप्पा रे बप्पा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया एकरे साथ होता है। बतावा भला, हमरे देवरानी जेठानी में लड़ाई लगवाई है। भगवतीगढ़ भले कूचता है। बहुत बढ़िया। अरे बुरी भाई हो, कल्लू पहलवान को बच्चे के उठान पहलवान हो, हमका छोड़ दम ठोक ली पखंडी, हमको कुछ नहीं पता है, ओझा, ओझा हम ना होई। अरे मोर बहिनी हो, हम तो इनका भगवान समझत रहे तो ढोंगी निकल गया। हे भगवान, जना ई ओझवा ढोंगी निकरि गया। नाही दुनिया यही कहत है ना कि अपने जेठनिया के बेटौना के भूत के खिया दी रही। अरे मोरी माई रे, बबुआ तो ढोंगी निकल गया। एकरे चक्कर में हम अपने देवरानी केतना मारे, केतना गरियाए, ऊ बेचारी का सोचत होई। चल तही ओसी गलती मान ली। उठ पहले तई, उठ, उठ पहले तई, उठ, उठ। अरे बोली भाई रे। खड़ा हो पहले, खड़ा हो, का कहता है? का कहता है? गलती होई, गलती होई। गलती होई? हाँ, गलती होई। हाँ, ढोंगी है तई? ढोंगी, जे के देवी देवता हो, छोड़ दा, ढोंगी ही। ढोंगी है ना? हाँ, अब भैया रे, गाँव वाले हम ढोंगी, ढोंगी ही। हाँ, अगर तू ढोंगी बना है, पैसा कमाए भी दे ना, तो हमहू ढोंग करे या नाटक करे तो का? ए, अरे भाई हो, ए, अरे बेटा, तू सारे हमरे निरहुआ दोस्त है ना। जूता, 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 हाँ? काहे मारे बे? ई का हुआ, हाँ? गजरा वजरा लगा, मारा भाई से सारे फाड़ दिया बे। भैया, मेरा गजरा गलती हुई, गलती हुई। निकल ला। दोबारा, दोबारा ई सब काम ना हो। ना होए, ना होए। निकल ला। 2000 रुपये माने रहे नीरव का, देवाई दे, हाँ। 2000। अरे बोल भाई, जिन देवाई, जिन देवाई, जाते ही भाग जाए। ए छोटका। हाँ दीदी। हमसे जौन गलती होगी, हमका माफ कर दू। कौन गलती दीदी? उहै चाची जौन तोका अम्मी लतिया दिन रही है। अरे लतियाए वाली बात ना बेटवा, जितना ये हमका लतिया रही दीदी, उतना हम इनका लतिया दी रहे। दुख इतना ही बात कहा जानता है, जौन हमका कहीं तोर ऊपर भूत कइ दीन है। अरे छोटका, हम तोका एका ना कहूँ, ये ना कि तू हमरे बेटा के ऊपर भूत कइ दे रहू। कुछ तो गाँव के मेहरारून हमार कान भर दिन, कुछ हम ओझवा के लगे गए है, उल्टा सीधा ऊ हमका बता दे झूठे पूरा के। ई बरे हम सोचे ई सही आटे, और हम एकदम हमार दिमाग ही ना काम करे, हम तोका का नहीं का गुस्सा में कहि डाए, हमरे कुछ समझिन ना आए। ओही में इनके इतनी तेज बुखार चढ़ गया रहने के कहा हमका दवाई के ले जाए के, ओझा वैद के लगे हम चली गए। अरे मोटकी, सही तो कहत रही पतरकी तोरे बेटवा के ऊपर भूत करे बाटे यहाँ। अब बबो सार का कहे सार? हाँ, सुने बबो का कहे, बबो ढोंगी रहन। ढोंगी रहन? त बिना जाने समझे केहू के ऊपर इल्जाम जिन लगावा करा, ठीक बा? सबक मिल गया है, अब बिना जाने समझे केहू के ऊपर इल्जाम न लगाओ। हाँ। अब हम सब दोनों जने पहले के जैसे रहब, जैसे रहत रहे। हाँ, पहले के जैसे रहो, लड़ाई झगड़ा जिन करो, और ई अंधविश्वास, मतलब समझत हो, भूत प्रेत के छोड़ के पहले सुई दवाई करावा करा, ठीक बा? हाँ, अब तो सुई दवाई पहले जाब, अंधविश्वास में बाद में जाब, अगर केहू बताए तब हो ना जाब हम। हाँ, ठीक बा, तो अब ठीक रहा जा, हम चलत हई, हैं? ठीक है, ठीक है। ठीक है दीदी, हम अब माफ कर दो, जौन तोहे हम मारे हैं इतना। हाँ छोटका, ठीक है, ठीक है। ठीक है दीदी।